कहाँ, कहाँ? अरे जा जा, हम महाराज के सेनापति यही। चाहे सोना क पति हो, चाहे मोना का, अंदर ना जाए पउबे। अरे दरबारी यही हम। कौन कबाड़ी? हियाँ कबाड़ी काम ना आया है यार। अरे कबाड़ी ना, दरबारी यही हम। जौन पंखा करी थे। तू है यार? हाँ, हम ही नहीं। चेक करा हो इनके। देखा यार, जेबा में कुछ लेहा का? जब अंदर ना अलाउ है तो जेबी में का कहते तो चिलम भरे है। अरे वो जेबिया फाट गया है हमारा। अरे यार, जा अंदर। कहाँ? ए वॉचमैन, जाए दे हमका। वॉचमैन दिखा दी तोका हम? अच्छा, मतलब दरबारी है ना? हाँ। जाए दे, हम आए, हम सरपंच ही। कौन खुरपंच? खुरपंच नहीं यार, हाँ। सरपंच। हम बहुत दूर से आए हैं भैया। कहाँ से? रुका बतावत ही। कहाँ से आए हैं? रुका बतावत ही। कहाँ? रुका बतावत ही। अरे बतउबे यार। कहा था यार, रुका बतावत ही, गाँव के नाम है हमरे। जवन जवन नाम धई देबे, चेक करा हो इनके। अरे तो गाँव बड़ा झंझटे है, का करी, इन्हें महाराज के पास आवे पड़ी हमका। चेक करा इनके। चेक कैला कुछ ना है ना यार हमरे। कुछ पैसे दे, जाए दी अंदर। देखा जेबा में कहा कुछ लेहा का? कुछ ना है ना, देख ले। कुछ पैसे दे, जाए दी अंदर, कहत ही। ओका धई ले। ई का बाटे? सुरती है। जब अलाउ ना आया है अंदर। कुछ पैसे दे तबे जाए देब अंदर। पैसा कौड़ी एको ना है ना यार। पहले पैसा दे। महाराज ये सबके बांटत हैं तो। ई का बा? जेब फाट है। अरे यार, सब जेबे फाट है सबका। जाई? दरबारी उ शुरू है ना, का होती? जाते ही। जा। चला। कहाँ जाता है? महाराज से मिले। महाराज से मिले? जा। कहाँ हमू जाता है? देवलिया तोड़ के जाबे? डड़वार कूदबे का? एक ही जा। कहाँ? जाए दे, हम बहुत गरीब है, हमका महाराज से मिले दे। एक शर्त पे जाए देब। कौन शर्त, ये बताओ भैया? अंदर जौन मगबे, ओमा से आधा हमका चाही। ठीक है, मंजूर है, तू सब ले ले, सब ले ले, हमका आधा चाहिए बस। ना है, हमका सब ना चाहिए, सिर्फ आधा है। हाँ ठीक है, तो सब दे देबे, आधा दे देबे। चला ठीक है, जा। यार तो लहाई लिहा यार। तो? यार आधा हमका दे दिया यार। एक्कौ न देब। मांगे हम आपे मांग ले होते हैं। अरे यार आधा दे दिया यार। ना है, हम पूरा लेब। चला ठीक है। हाँ। हाँ। महाराज की जय हो। भाई एक बाढ़ है। का बाढ़ है महाराज? अरे धन दौलत, उमर, कारोबार। अच्छा, समझ गए, समझ गए। कैसे लेट हो गया हो, ये टाइम? अरे बस ऐसे के मिल गए, बतलवा दे रहे रास्ते में। ऐसे दरबार लागे? अरे नहीं महाराज, आज 12 बजे किया होता है। चला, काम पे लगा। लग गए महाराज। महाराज की जय हो। भैया, भैया, का हाल है हो? बस सब ठीके पे है। ठीके पे है? मतलब सब ठीके है। हाँ, कैसे आया दरबार में? अरे महाराज, हम बहुत दूर से आवत ही। कहाँ से? हम आवत ही, रुका बतावत ही। अच्छा, ठीक है, बतावा। बहुत समस्या है हमरे गाँव में। कहाँ से आवत है, पहले का बतावा? कहा तो है, रुका बतावत ही, हमरे गाँव का नाम आई। अच्छा, गाँव का नाम है, रुका बतावत ही। हाँ, ई तो हमका बताएन, कहेन महाराज लगे चला जा, बहुत जान ले, जेकर जौन समस्या रहत, बहुत सुनत हैं। हम अपने गाँव के हम वही सरपंच ही। अरे, खुरपंच है? खुरपंच नहीं महाराज, सरपंच मतलब प्रधान ही हम। अच्छा, प्रधान है। मुखिया, मुखिया। मुखिया है गाँव के, हाँ। बतावा ना। हाँ, तो महाराज जान ला, हमरे गाँव जान ला का होथे, बिजली उजली के नाई ने। बिजली उजली के नाई बा? हाँ, बिजली नाई ने। अच्छा, बिजली नाई बा। का बिजली लगवावे के है? एके जुगाड़ कर देते, सब जान ले, अनियारे में पढ़त लिखत हन गदेले, उहे लालटेन, उहे चिमनी जलाए जलाए। अच्छा, अच्छा। और का समस्या है? और समस्या, हमरे गाँव दो तीन लौंडा इतना हरामी है महाराज। हाँ। जब रामलीला जात हन देखे ना, हाँ, हाँ। तो उन्हन सारे नहीं, रोडे पे सारे से मूत दइहें गोल गोल। अच्छा। उन्हन लौंडा के तनिक मतलब साहेब समझावा देते हैं, बहुत बढ़िया रहा। समझावे के ना, उनका सब हम सही करवा देब। महाराज जी देखा, हमरे भौजी के तनी के अल्ट्रासाउंड रिपोर्ट है, डॉक्टर रिपोर्ट अगर सही ना बता पावत हाँ, तनी डॉक्टर के टाइट कीन जा, जान ले हम बहुत परेशान है, रजे कितना परेशान हो गए डॉक्टर से हम। District hospital. दरबारी। हाँ सरकार। देखा ही तनिक का बटा है तो। लाओ देखी। पढ़े है डॉक्टरी की ढेर दिन तू। अरे राम हो, एमा का लिखा है सरकार? का बा? अंग्रेजी हमका ना आवत एमा। हाँ, का लबर लबर कह के लेता है, ये डॉक्टरी पढ़ा है। अरे का करी, हमका अउबे ना करता अंग्रेजी। सेनापति। हाँ। तू पढ़ा थे ना? हाँ, पढ़े। एका देखा, इनका बतावा का हमारी रिपोर्ट है। अच्छा, बतावत ही। क्लियरेंस नॉर्मल, ABCD 2 गिदला। ई का बा? मतलब? इनके दो बेबी है, दो बच्चा। अच्छा, इनके कहा के मतलब कि इनके भौजी के दो गदेला बा। हाँ। अच्छा, अच्छा, एक काम करा, एका तनिक टाइट करावा, डॉक्टर के रिपोर्ट सही बनावा करे। हाँ, टाइट होइहैं डॉक्टर। ठीक है? हाँ, डॉक्टर के संभाल लीजिए सब। और तोहे कौनो समस्या हो तो बतावा। महाराज, समस्या बहुत है, लेकिन हम बतावत है, जान ले, सोच सोच। अच्छा, बतावा। हाँ। बतावा, तोहे का समस्या बा? महाराज, हाँ, हमका बतावा। 50 कोड़ा दइ द्या। 50 कोड़ा? हाँ। काहे बरे? तोरे दरबारी आधा हिस्सा मांगे हैं। आधा हिस्सा मांगे हैं, घूस मांगे था? हाँ। सेनापति। हाँ महाराज। दरबारी को बुलाओ। दरबारी को बुला के ला रहा हूँ। महाराज, दरबारी आइए। हाँ महाराज। आओ, तो इनके जितना पहिया ओकर आधा हिस्सा मांगे रहा? नाहीं तो। मांगे रहे महाराज, झूठ बोलत हाँ। मांगे रहे ना, इनका 100 कोड़ा इनाम में मिला है, आधा 50 तोका मिले। महाराज, जाते बे धान लगवावे के रहा ना, जाते में गिने छवे पुरुष। नहीं महाराज। धान नहीं लगवा के पहले बतावा, मांगे रहे ना? महाराज, चला बे कोनो गोड़े के है। जो तोसी जौन पूछा थे, ओका बतावा। ऐसे घूस मांगे रहे ना, जौन मिले तौन आधा देहा। महाराज, गलती हुई, मांगत रहे। सेनापति। हाँ महाराज। इनका लइ जा, 50 कोड़ा मरवावा। ठीक है महाराज। महाराज, अबे रुका। का बा? हमरे साथे उनहु मांगे रहेन। के? अरे, जौन दरबारी रहेन, कहू और। उनक बुलाओ, उनक लइ जा साथे। वो कह रहे ना, आधा हमहू देहा। उनक, सेनापति, बुला के लाओ। हाँ महाराज, बुला के लावत ही। महाराज, तो एक ही सेल्फी ले ली। अच्छा, ले ले। दे यार, बैटरी एक पॉइंट रहे, स्विच ऑफ हो मोबाइल ये। हटा बे। महाराज, आइए। महाराज, नहीं रहे ना, वो आधा मांगे रहे। अच्छा, तुहन से आधा मांगे रहे, जौने पहिया मले बे। का यार, तू तो मना कर दे रहा है। कहाँ मना करे रहे यार? अरे महाराज, झूठ बोलत है ने। अच्छा, एक काम करे सेनापति। हाँ महाराज। इनका लइ जा, 50 कोड़ा दे। ठीक है महाराज। महाराज। लइ जा इनका। चला, हवा चला जा, दोनों जने चला। यही मारा हम सब देखी, ये सब। अरे गर्लफ्रेंड रे, अरे गर्लफ्रेंड रे, अरे माई रे। काहे बे गर्लफ्रेंड रोक ना, ना लेता है? जाना यार, उनहु सब पिराए ना। जाना जाए हरदी उर्दी लगावे। अच्छा? हाँ। फिर और तेज मार। एक काम करा। हाँ, बोला। बस करा महाराज, के दे, 50 ठे पूरा हो गया है। तो 50 ठे पूरा हो गया, हमको तो कुछ मिले के चाहिए। अरे ले ले कुछ खर्चा बर्चा। अरे ना। कौन खर्चा बर्चा? आया घरे दे अरे दे। तमकुइये खवा दे, बहुत है। काहे कि यहाँ दरबार में तमाकू उमाकू ना मिलता है। चला ले ले है। चला ठीक है। हाँ, चला बता दे महाराज, 50 ठे हो गया है। फिर आओ, चली, चला ठीक है।